और सब ठीक है भाई। एक जने अपने इलाका में बहुत मशहूर बाबा हैं। ठीक है। उन्हें बुलावा जाए। चला फिर बुला लीन जाए कौनो दिन। हाँ, बुला लीन जाए, कुछ उनसे बात सलाह ले लीन जाए। बोले यार, काहे ना लीन जाए? हाँ, हाँ। और कर लो। अरे भैया, बाबा तोका इंतजार करते हैं, तो आ ही गया। चला, कम से कम आओ, बैठा। बहुत ज्यादा तबीयत खराब है। का भा? तबीयत खराब है? कलिया एक ठे केस हो गई रही। हाँ। आई रही। हाँ। आई रही। हाँ। हमको लगा है। भूतवा का होता है, तो हमें लोग का। भूतवा तो ना देखी। बहुत पिरात है। तोरे आवे वाला लड़का है। क्या? अब के का बकरी के है? कैसा लगा मेरा मजाक? अरे बकरी के यार, काहे बाबा पेटवा तो होता। अरे अब यही पता लगा ली तो तुमसे बड़ा बाबा हम। तो देख के बतावा। क्या बात कर रहे हैं? देख के बतावा सही कि तोहरे लड़का है। अरे तोहरे नहीं, तोहरे बकरिया के है। अच्छा, हाँ। बकरिया के। दिया जरा बतावा, हमारे तो हाँ, सांस ऊपर नीचे हुए लागे हमारे। नहीं, सांस ऊपर नीचे नहीं, बकरिया लड़का है। तो होए वाला है, बस एक आध दो महीना में हो जाए। ये तकलीफ तो है, आई गया है। हाँ, घूम घुमाई थी। हाँ, कोनो चिंता ना करे। लड़कवा है, एकर ध्यान दे रहे हैं। नहीं, हम कहीं कोनो वाले कलिया जौन केसिया देखी नहीं। हाँ। हो सकता है कोनो तकलीफ नहीं है। ओसे तकलीफ नहीं, तो लड़का है। अरे मतलब तोहरे नहीं, तोहरे बकरिया के है। अरे वो तोहरे मुँह निकल जाता है बार बार। हाँ। हाँ। पहले एक दिन हमारे यार दोस्त मिला रहे, तो आपकी बहुत चर्चा करते रहे। अब उनका तकलीफ यह है, आप देख के देखा था कि पेटवा में तकलीफ यह है, तो कैसे उनके काम करी बतावा? अब तो आज जवनिया का बतिया के देखे का, बुलाए लिया, का करे का है? बुलाए ली? कल का बुलाए लिया। कल का बुलाए लिया, ओके बाद देख लिया। हाँ, आरामवा दे दी, चाहे थोड़ी बहुत तकलीफ भी हमका होई है, लेकिन आरामवा दे दिया अब भाई। देख ला, बेचारा मजबूर आदमी है, ओके देख ला, तकलीफ यह है। हाँ। अब तोहरे ऊपर है। हाँ, आराम दे दी। तो चलिए शुरू करते हैं। सब ठीक है यार। अब वहीं बाबा आवा रहे, कहाँ चला गया है यार? यार, हम चला गए घर खाना खाए, का बताई? तो बाबा साहब संग तो बता दे, ये हम कहीं तकलीफ ये है भैया का, उनका देख ला, तो आपका कल का बताए हैं, कहीं कल का बता दे। चला ठीक है यार। बाबा वैसो आज काखत पाकत आए यार, देखते वैसो ना। अच्छा। तो आपका कल कहे आए कि तबीयत हमारा आराम हो गया, तो कल देख। चला ठीक है, फिर बिहाने देख। हाँ, बिहान दिखाए रहा, बिहान के बुलाए। तो चला आया ही। चला ठीक है, बिहान आ जावे। काहे सियाँ से आगे कहूँ जाइए ना वह। चला ठीक। काहे से उनके एक लड़का है, अरे बकरी के लड़का है उनके, ओके देखभाल में लाग रहा थे, उनके तकलीफ रहा थे। चला ठीक है। यही से कहूँ जान पाइए, कल चला आया। चला ठीक है, बिहान आ जावे। हाँ, आ जाए जरूर। चला ठीक। चला ठीक है, चल। हाँ।